तो है। आए बढ़िया है सब यार, पहिनबे का एका? नाहीं भैया, देखत ही यार, शक्तिमान उक्तिमान के का आई? शक्तिमान के ना या, तमराज किलबिच्छ वाला। तमराज किलबिच्छ वाला या? हाँ, अगर तुहूँ पहिनत हो त लई जा, बढ़िया चीज है। लेकिन बढ़िया तो है भैया। गर्मी में हवा लागे, ऐसे आराम से कैला, पीछे एकदम खोल दे आगे। लई जा भैया, देखत ही पसंद वसंद आवत है, तब तो लई जाबे। आए पसंद करबे त पसंद होए का, का इहे दूसर के पसंद करावे? नाही भैया, पसंद तो है। देखत ही कऊ दिन से टहरत हा, कुछ लेबो करत है, बस चक्कर काटत हा। नाही भैया, सही से बताई? ले तो कुछ ना, सिर्फ हियाँ एसी क हवा ले आई बस। हवा एकदम आराम है। कहो, कैसी हियाँ हो? बस कुछ ना, दुकनिया काम वाम ना रहा, गरमत रहा, हम कहे चली एसी क हवा लेत आई यार। तो वो कहाँ आई, कैसे आई है? एसी क हवा कबो ना देखे रहे, आज हम कहे चली हम। अब तू कैसे यहाँ आया? दुकनिया काम वाम ना रहा, पसीना भीग गया, हम कहे चली का कहते हैं, मॉल में घूमी, का कहते हैं, गर्मी दूर हुई जाए यार। मतलब तीनों जने के तरह एसी क हवा ले आए हैं। यार, चला। अरे, आनंद चला फिर घूम टहल ली जाए, एसी क हवा ले ली जाए कुछ देरी, चला। चला। आधा घंटा उठावा जाए। यार, कपड़ा बहुत अच्छा अच्छा है, लेकिन यार, हमें लाए ना बा। एकदम ठंडा ठंडा लागत है, चलिए एसी कहती, जहाँ एसी लाई है, ठंडा लागे। बहुत मस्त कपड़ा, लेकिन हमें लाए ना बा कपड़ा। कपड़ा तो बहुत नीक नीक है, का बताई, नपवे नहीं लाए ही, नहीं तो लइके चला जाइत, लेकिन एसिया के तो मजा बहुत आवत है। मन कहत है बैठ के सोइ जाई का, पैसा नहीं सा रहा है, का करी, घुमाई ना आए ही। देखी तो कहाँ ओए, कहो। हाँ। प्रताप, यहाँ आवा। का भा? का करता है? अरे, वो मालवा दिखाए रहे, रखत है, का भा? ई बतावा, तोहरे सेक्शन पे कितना माल आज बिका है? जौन बिका होए, सब एंट्री हुआ भा होए, कम से कम। कहा तही? हाँ। हमरे सेक्शन पे आज तो यही वाला 30 नंबर वाला ज्यादा बिकाना है पैंट। इहे बोलाए, हमका दिखावे भी ना, हम काम करते हैं यार। और एक चीज। हाँ। देखत है? यार, हमें ला कुछ दिखाता है ना यार, का ली? मिला तो है यार हमें ला पैंट, लेकिन ढील होए यार। चला, ई बहाने कुछ ना एसी क हवा लेते, ले दे कुछ है ना, एसी क हवा ले घूम टहर चला जाबे। इन्हें चिन्हत है? के है नहीं सबे? हाँ, इहे के हमसे आवत जात रहत हन, तो का भा? अरे, कुछ लेबो करथन कि बस टहरते हैं मॉल में? हमसे तोसी का मतलब है? मतलब? तो है काम, इहे दिखाओ जौन पूछी। अरे ठीक है, लेकिन हम इनका आज एक हफ्ता देखत ही लगातार। मान ले मालिक के घरे खो है, तो का करबे, गाँव खो। आवत तो जात रहत हन, बाकी खरीदते ना है सारन कुछ। लेकिन बोल सो थोड़ी सके। काहे? मतलब ले ना, यही माई दिन बैठा रहा, ओकरे बाद अपन टाइम पास करें। आहन लड़का लड़की वाले कहती हेरत हाँ कान क्या। देखा ना, हैं? सारे भर लेंगे कौनो सामान। कैमरा लगा होगा, दिक्कत ना है ना, लेकिन यार, हमरे ही ना समझ में होता है, कुछ लेबो करें तो ठीक है। देखत तो वहाँ लड़की है ने, ये सब लड़की वाला ले एक आध जन नहीं बोलो तो बताई तिनका। रुका, एक जने के लगे हम खुद जाई तो का। हाँ, हाँ, जा, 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 इनसे पूरा पूछा पहले, हाँ, जा। बढ़िया तो है। आए बढ़िया है सब यार। पहिनबे का एका? नाही भैया, देखत ही यार, शक्तिमान उक्तिमान के का आई? शक्तिमान के ना या, तमराज किलबिच्छ वाला। तमराज किलबिच्छ वाला या? हाँ, अगर तुहूँ पहिनत हो त लई जा, बढ़िया चीज है। लेकिन बढ़िया तो है भैया। गर्मी में हवा लागे, ऐसे आराम से कैला, पीछे एकदम खोल दे आगे। लई जा भैया, देखत ही पसंद वसंद आवत है, तब तो लई जाबे। आए पसंद करबे त पसंद होए का, का इहे दूसर के पसंद करावे? नाही भैया, पसंद तो है। देखत ही कऊ दिन से टहरत हा, कुछ लेबो करत है, बस चक्कर काटत हा। नाही भैया, सही से बताई? ले तो कुछ ना, सिर्फ हियाँ एसी क हवा ले आई बस। हवा ले चला जाए। जान जाइए ना तो बोकला निकोल लेंगे। इहो मान चला, ये एसी के हवा तोहरे बिना लगा है एसी। कऊ दिन से तो नोटिस करता ही, आवाज देखत ही तू, आया लौंडा, आया लड़की के सामान ले। का करी मालिक, बाहर वो गरमत रहत है, कुछ देरी हवा वो ले ली थे। यही बहाना लड़की के सामान, ये सब छुए मौका पाई जात है। ऐसे देख ली थे, ऐसे छू चला जाए मालिक, का करी? दूसरे एक छुअत लात जूता खा, चला, वो सब के हैं? अब पता नाहीं के हिन, जा खुद पूछ ले, हमका ना पता है। आवत है सबके सथवा आगे पीछे। अब उन्हों सब एसी क हवा ले ऐसे आवत हुइहैं। तो एसी क हवा ले बिना खुला है? नहीं मालिक, का करी, बहरो दुगनी काम ना रहत, गरमात रहत, चलाई सबके तनी देर घूम टहर चले। का है कि वो बिस्तरा ले है, वहीं बिछा के सोवा करा। सोब तो बिगड़बे आ। चला निकल, निकल, चल। चला ना भाई, जान जइहैं ना, बोकला तो है निकल। हरामखोर आए बाटेन हियाँ सामान खरीदे आवत हैं। आज तक चड्ढी अक्खी माल से ना खरीदे है। लाओ, का देखी, बताइए का करता है। कपड़ा तो मस्त है यार। कहो भैया। हाँ भैया। ये बताओ, तोहार लड़को कै साल का है? भैया, बस सदिये नहीं करी भाई, बस सदिये ना भया, कहाँ कपड़ा ले? तो का करे हियाँ आया है? अरे यार, ये का कहत ही, गर्मी इतना पड़ती है, हम चलिए एसी क हवा ले जाए। मतलब तोका ई आज शर्म लागत है ई? ना। हैं? ई तोका आज शर्म लागत है ई? ई तोका मतलब आराम करे के, सोवे के जौन अटै, घर दुआर अटै कि ई मॉल अटै? भैया, इतनी गर्मी पड़ती है, बहरो का कहत ही ना, हालत खराब हुई जाती है। हम कहे चली का कहत ही मॉलो में। तो मॉलवा ई का तोरे बाबू या का जौन त चलाया? ना, पहले बाबू को तो का बातें रानी। तो अंदरवा काहे का आया? जब तोका हम आज 4-5 दिन से देखत ही, तू रोज आवत है, आज तक एठी चड्ढी तक ना, एठी बनियानी तक का तो ना खरीदे, और चला आया है तू माल में मुँह उठाए, हैं? का करी भाई, गर्मी इतनी पड़ती है। तो गर्मी पड़ती है तो हम का करी? का तू हमरे मॉल में काहे आया है, पहले ही बतावा, हैं? अब चला भाई, बात ना, अब गलती हुई है, अब ना आऊ। यार, तू सबे यार मजाक बनाए के रखे है, मॉल आटे कौनो, ई दुकान ना बाटे कि जाए के बैठ के समोसा खाए के उठ के चला आवा। ना। चला ये निकला। दोबारा देखा जिन पर अब अंदर। ना भैया, गलती अब ना हो भैया। जब कुछ लेक हो तब एकरे अंदर कदम रख्या, ओकरे पहले आया जिन। ना भैया, अब ना, गलती अब दोबारा ना हो। पता नहीं कहाँ कहाँ से मुँह उठाए चला आवत है, न कुछ लेक न देक आया है, एसी क हवा ले। यार, अगर मिल जात, बहुत जमता है। शादी बियाह में जाए लाए रहन, उधार ले ली का? देखी बात करी उधार। हाँ, तो का मैं उधार दे देंगे, ये उधार ले आए, फ्री में एसी क हवा कहीं उधार लेंगे। बच गए ना मालिक, आज बहुत मारते, बहुत मार मारते, जान ले। जान गए? और का, पकड़ ले रहे ना, रोज रोज फ्री में एसी क हवा ले, कुछ लेबे ना कबो। अरे फोन ले जाता, उधार ले जाता, बड़का उधार ले वाला बना, कपड़ा ले वाला बना। ये बहाना एक वो मिलत रहन कि हवा नहीं चला निकल ना, कि पाए जाइए ना, तो कि ठोको नहीं है, बकायदे। चला जल्दी चुपके। चला। चला, चली जा भाई। कहो भैया, कैसे पकड़ा गए यार तू सब यार, का कहती, चला भाग चला, नहीं फिर दिक्कत हुई जाए। पकड़ गए तू सबे? और क्या यार? मुँह पकड़ करे भाई, वो जौन कमवा करत है, वो पकड़ ले रहा भाई, कहा छोड़ दिया, बहुत मार मारत है। कहीं भाग के नहीं, गिरा गिरा मारा। हमका तो कुछ नहीं यार, कहे न मिलबे भए। चला भाई, तुमको हम बता देते। ये बतावा, वही सब छोड़ा। हाँ। अब तो ये पकड़ लेंगे, अब गर्मी कैसे बीते, बतावा। चला जाए, का कहते, बैंक में। हुआँ आराम से का कहते, कागज लेके झूठे के का कहते, बैठा जाए 2 घंटा। फार्म भरत रहो जाए। और का यार, दुकान में इतना घाम लागत, काम दूत होबे नहीं करत। जब गर्मी लागे तो दोपहरिया में चला है, बैठे भरे हुए। चला, एक महीना, ऐसे जानता है, पार हो जाए, कतो बैंक में, कतो कई बैंक में ऐसे पार कर लीजिए गर्मी। एक महीना बीत जाए तो भुला गए, मैं तू ना रहे, फिर चलाओ है। हाँ, फिर ही चलाए हुए। का करिए, का कहते? चलाओ, मालिक फिर पकड़े बा, पकड़े का ना, ओकरे पकड़े, कौन दिक्कत थोड़ी है। पता नहीं कहाँ से मुँह उठाए चला आवत हैं। घर दुआर इनके सबके है, ये ऐसा ना लागत है। अगर कल से दिखाई ये ना, इनका सबका हम पहले नंबर बांध दे, गोड़वा हथवा, दोबारा अंदर आए न बनिए। न काम न धाम चला आई है, जौन अटे मुँह उठाए एसी क हवा ले। कसो भैया? हाँ, कहा तही? हाँ। बहुत सारे रद्दी यहाँ जानता है, घूमा आ रहन यार। हाँ, देखिए, हमहू पकड़े रहे। का खरीदे रहन जानता है, हाँ। जौन हम एक्सी वेक्सी सारे। लेहन को देखा था, लेहन नहीं, सो का पहिनबे का, गहन बढ़िया लागत है। बढ़िया लागत है। बस रोज दिखाता है, कहन गरमात हवा ले आई थी ठंडी ठंडी। हाँ, ते ये नहीं जानता है, लड़किया वाले घर में कपड़ा खरीदे, हमके कहो कौन चाही, कैठी। हाँ। कहन हमार बियाह में नहीं भा है। कह दे, हियाँ बियाह होत है। हमके का करे आया, पहले बताओ। बताएन, कहन कि जौन अटे भैया घर मत रहना, आपके निकला, तुरंत निकाले, हमके निकल जा, दोबारा दिखा जिन। कहत रहा मोबाइल वोबाइल धरा ली, लेकिन बेइज्जती हो। नहीं, कुछ अब आप बन जाए तो। काहे मालिक उल्टा सीधा सोची, का मतलब है? हम अब तो जल्दी छुट्टी ले। हैं? दीपावली। कहाँ जाबे? जाब रिश्तेदारी। अरे यार, रुका रहा यार, अभी तू सब यार छुट्टी ले लेबे तो अकेले यार, ये यार। ऐसे वहीं देखा था, एकदम डाउन है। धंधो डाउन है यार, का बताई। और कहाँ जाओ यहाँ रिश्तेदारी, भूल गया चला यार। जा, एक जने मित्र हैं, उन्हीं के साथे काम है धनतेरस। चला ठीक है, जा। वह गिन तो आवत तो हम देखा का लेंगे। हाँ भैया। आता ही। हाँ। इहाँ से जौन एडवांस पैसवा लेहे रहा, दे दे बा अभी। अरे भाई, का बताई, हम तो तनिक हम जौन अटे, हम कहे जौन अगले महीने में देबे। अगले महीने में काट लेहा, तो का कहता है, अगले महीने के पगार न देबे। हम कहे, "यार, यही तरह करत जाबे यार तू सबे।" हम कहा, "भाई, देखा, सीधी बात है, अगर काम करावे को ढंग से कराओ ना, हम कराबो रब ना।" ये लौंडो यार, कहाँ टहरता है? का लेता है, अरे, लेता। टहरा इधर लड़की लिया के आया, बोले ला, यहाँ जाए, जाए। चाहे ले, चाहे जिन ले। ये हमका लागत यार, इनका मेहरारू ना लागत है। हाँ? हमका लागत इनका मेहरारू ना नहीं। होए यार, हमका तो का मतलब है? हैं, हैं, हैं? ना नहीं इनका मेहरारू। अलग अलग। भौजी उजी ही इनका लागत का। हमारे कैसा लागत है? उम्र ये ज्यादा लागत है, जानता है? होए, ज्यादा होए। प्रेम को हो सकल लव मैरिज करे हम। अरे, आजकल जानता है, लव मैरिज करता है। ना, देखा तो यहाँ कैमरा में दिक्कत है, ये एक बतलाता। यार, कपड़ा तो एक नंबर के है, लेकिन समझ ना आवत है कौन ली यार, हम कौन नीक लागे। भैया, का चाही? अरे भैया, आ गया यार, बहुत ज्यादा, बहुत बड़ी मेहरबानी यार। हम समझ ना पावत हम का ली, शादी यार तय भया जानते हैं, हम लहंगा देखत है यार। का हो? बिना समझन चला आया है यार बाजार, वो मतलब खरीदारी करे। अरे यार, एकरे पहले यार कबो खरीदारी ना करे ही। तो का का चाही तोको बताओ, लहंगा, लहंगा यार ले वहीं आई। बस लहंगा के लेबे? अरे ढेर चीज लेबे, पहले लहंगा देखब ना यार, हमका समझ ना आवत है। तो लहंगा हियाँ कहाँ देखत है यार? तो कहाँ बा? तो लहंगा के लगे चलबे तो लहंगा दिखाओ कि तो सूट सलवार है सब। लेकिन नीक लागत है ये देखे में। अरे 399 भैया है ई माल। अच्छा। लेते ना है। लहंगा कहाँ बा? लहंगा आगे है। और कुर्ता पजामा मिल जाए? सब मिल जाए। लेकिन यार सस्ते दाम में यार देबे भाई, तबे तो देखा भाई। पड़ोसी के चला जाबे, जानते हैं? अबे डिस्काउंट ना चलता है हमरे किहाँ, तोका बता दे, डिस्काउंट ई कौन बात है यार? दिवाली यार निचकाई है यार, डिस्काउंट नहीं तो रखी है। अबे ना, ना, डिस्काउंट हमरे किहाँ दिवाली के दिन रहे बस, एक दिन खातिर बस। लेकिन यार भारी छूट रहे। मतलब अगर 400 के है तो डेढ़ और 150, 200 में दे, आधा दाम के सूट रहे। हाँ, ले तो चला, दिखाई। यार, लेकिन कहता अबे है ना, और का करब भा बहने हम लेके यार। पूरा भाई बगल लागे भाई रेट, पूरा रेट लागे। मान के चल 25,000 हम खरीदारी करब, 25,000 पूरा देख पड़े। 25,000 में कहबा 100-200 छोड़ देबे। हाँ, मतलब एकदम जान लिया कि बहुत बड़ी कृपा करता हमरे ऊपर। अरे यार, कृपा का करता है, लेत हो तो बतावा ना, लेत हो कोनो, अगर एसी के तू हवा ले यार, बताए द्या। मतलब? हाँ, ई तरह तीन चार जने यार है ना, उहे बतावत है, न ले के न दे के आ रहे हैं, एसी के हवा ले। अच्छा, मतलब उन्हीं सब साथे हमरो गिनती करता है? यार, कैसन आदमी है यार तू? तो उही तरह तू बातें करता है। हम बतिया का करे, बताओ, बतिया का करे? मतलब तोका मालिक लेके है? मालिक है का? मालिक ना वही हम काम करी थे। तो यार, मतलब कर्मचारी है यार, का कहते हैं? मतलब कुल नौकर है यार, नौकर तरह, ठीक है यार। ठीक है, ठीक है। चला लेबे के ना लहंगवा? अब यार पहले देख ली वाला, वो नीक लागत है कपड़ा वो वाला। आवा, आवा चला। उहे देखा यार, नीक लागत है हमका। आवा। का देखबे बतावा? ई भैया लड़किया वाला। अरे यार, तो, अरे ठीक है, लड़के बच्चा, हाँ, अब है देखे रहा, ठीक रहे, यह है कि हाँ। लेबे? कहो, हमरे एक चीज ना समझ में आवता है। तोहार पड़ी है शादी, हाँ। आ तोहका चाही लहंगा, तो ई बिट्टी के वाला झप्पा लेके का करबे, पहले ई तू बता दे, हमका बात ना समझ में आवत है। फ्यूचर प्लानिंग होत ना, ठीक, बीमा करावत है आगे के लिए, भविष्य के लिए देख लेती। सब तोका पता है बहिने से कि हमें लड़की होए। अरे देखा यार, लड़का लड़की यार भेदभाव कौनो नहीं जानते हैं। क्या है, 60 साल की उम्र में कबर खोद डवा बहिने आए। अरे वो सब ठीक है यार, सब लेहे रहा भाई, जब ठीक रहे यार, तू हमका ले यार थोड़ा ले ले, कौनो दिक्कत ना, ले ले, ले ले। दूसरे मिजाज के देखा था भाई, तू हमका लगता है यार, तू यहाँ बेचन आ बैठा है, जानते हैं यार, ग्राहक से प्यार से बोले के चाहिए। लाठी तो मारत ना यार तोका हम। अरे भाई, बोली गोली बराबर होत है यार, जानते हैं, गोली से ज्यादा लागत बल्कि बोली यार, का ले भाई, ना ले भाई अब हम। हैं? अब यार तोहरे रवैये से भाई हमका कुछ पसंद तो है, पसंद तो है, लेकिन लेब ना, जानते हैं। तो बात समझिए तोहरो हम। एसी खबर ले आ रहा तू उहिम के है। देखा यार, ज्यादा बोलता है, जानते हैं। हम यार, अगर हम कपड़ा लेते ना, पाँच छह जने और इंतजार करते हैं, भैया, कहें भैया बुलाया है, जानते हैं, लगभग जान ला 60-70 हजार के फायदा कराई। चला ठीक है, जौन ले लिया, हम चलते काउंटर पर है, जौन लेके तोका पसंद है, ऐसे लेके चला आया। ना है भाई, हम लेबे न करे, जानते हैं, ठीक है। ऊ काहे के न लेबे यार? अब ना लेबे यार, देखा तोहरे बोली भाषा से यार, आदमी का ना हाँ, यहाँ तो लेके जाबे, अब तोका बताए ते ही। ई कौन बात है यार? नहीं, कौन बात है, जबरदस्ती करता है तू। जबरदस्ती ना करते ही। तू यार साफ साफ जबरदस्ती करता है, हम ना लेब कहत ही, हम जात ही। तो चला निकला, निकला बाहर चला। जात ही यार, अब दोबारा अउबो न करब हियाँ। जिन ना आउते हैं। वाह बना। पता नहीं कहाँ कहाँ से यार उठाए के मुँह चलावत हैं। पता बा? लेके न दे के आ रहन एसी के हवा। ले आ रहे हैं, सब वैसे हैं। अब कल से देखा थी, मनई गेट पर लगवा दी थे, लेहा हवा तोका अंदर आए, तोका बतउबे। कल से केहू ना आवे पाए अंदर, चाहे जौन हो गया है। देख ने देख जौन अटे चला ही अंदर, एसी क हवा ले आवत हैं बस के। कल से ना एडी वॉचमैन लगा देब गेटे के लगे। जे ले, जे पहले कहे पैसा जेकरे लगे है, उहे अंदर आए, ओकरे पहले पैसा ना रहे, निकाल ला बहरे। पे जेही पैसा रहे, उहे अंदर आए, नाहीं बहरे निकलवा देबे। चली अपन काउंटर काम करी, यह हटे।